ई हुए भैया ढेमवा घाट के पुल, देखो नजारा। या भाई गन्ना लेहा जात है, 40,000 माल अब इनके टालम आएगी। बाकी आप लोग ऐसे बना रहो। ये साइड नौका पे ढेमवा घाट के पुल पे हम, जैसे लखनऊ जाओ तो हुआँ लिखा है कि मुस्कुराइए आप लखनऊ में हैं, तो वैसे जब ढेमवा घाट में आओ तब वो मुस्कुराओ, काहे से मरते ढेमवा जीते ढेमवा, देख तमाशा ढेमवा का। हाँ, ई सरजू नदी के किनारा है हियाँ, और हियाँ विधायक तरफगंज और सांसद करण भूषण शरण सिंह और विधायक श्री प्रेम नारायण पांडे जी के सौजन्य से सभी माझा क्षेत्रवासियों को यहाँ पर पीपा का पुल पास हो गया है। अब उसका मैं वो नहीं बता सकता हूँ कि कितने पेमेंट का पास हुआ है, लेकिन ये जो सुविधाएं हैं माननीय विधायक जी के सौजन्य से, माननीय सांसद कैसरगंज जी के सहयोग से, तो हमारे यहाँ पर ढेमवा घाट में पीपा का पुल बनेगा। और पीपा का जब पुल बनेगा तो हम लोग अपनी मोटरसाइकिल में पी पी हारन भी बजाएंगे जब उस पुल पर चढ़ेंगे। बाकी आप उधर दिखाइए, उधर पूरा सीनरी देखिए, वो टैंकर चल रहा है, वो पानी गिर रहा है कि धूल ना उड़े। हाँ, लेकिन एक बात ही भैया, हाँ, पीपा क पुल बने के देरी है, ओकरे बाद देखियो तू स्पीड। हाँ, गोंडा वाले कम नाई है भैया, झोंक के चलिहैं। हाँ, गदगदाइ के, ये लिहाज आप। इनका कुछ देखात नाई, इनका अपन चक्कर देखात है। बाकी जनते हो, ढेमवा घाट है, आवा करो सबे, रास्ता बढ़िया है। अब धूर माटी तो हइये है भैया। हाँ, बाकी आप लोग प्रेम बनाए रहो।